हमरे जीजी। आ दादा, मने शिव जी का सोमवार का व्रत है, वहाँ पूजा करे जात हूँ मंदिर में जीजी। ऐसे नीक नाई लागत सुनसान रे, कौनो भजन वजन गावा दादा है। अच्छा हे, ओ पछुआ पतोहिया कहत रही जा, काय नाई हो मंदिरिया चले खातिर तैयार होई के? ये हमारे जीजी, जनबे करत हू उनके मर्द पैसा वाला है। अरे ससुरारी में जवन मेर बाइक पाएन दादा कि मेहररुआ के अलावा और केहू नाई बैठ पाई। यही नाते मेहररुआ उठाए के सरप्राइज अपने मर्दा का दोनों जनी चला गए जानू जीजी। हाँ, पूजा पाठ करत होइहैं। अरे भाई, उनके सबके मर्द लायकदार है, अपने सबके मर्द से कहि दिया तो जाने भगवान हीरो होंडा अपना लेके जइहैं, साइकिल तो बतिया छोड़ा। अरे जब पहिले कुआरे रहू आए दादा, तब शंकर जी के जल चढ़ावत रहू सावन में धतूर और भांग दे दे, तो का होई, ऐसे तो पति मिली है, तू नहीं, हमहू कैसे मिला है, हैं? हम तो गलती कर देना, कहथिन कि सावन में जतना भूखा और जतना जल चढ़ावा, वतना दहिजरा का पुतवा है, उ पियक्कड़ मिला लेने, जानी। यही नाते अब तो जोन है ये गलती है गए, अब तो मिल गया दादा नीक बेकार, अब तो जिंदगी काटे क है रुए गाय के। अच्छा ये हमारे जीजी, गावा दादा गावा। हाँ, जब तक शंकर जी के भजन नाई होई ना, तब तक राम जाने मन नाई एकदम शुद्ध होई जीजी। हाँ, ठीक है। हाँ जीजी, कौनो ऐसन गाना गाओ हमारे जीजी, पूरा शरीर हमारे जीजी हरिया जा सावन में। हाँ। अरे ये ललका दखिनहा बहिनी, मना काहे नाई दादा, मने शंकर जी के भोलेनाथ के सावन में हम गाना नाई गाइब दादा, ऐसन होए नाई सकत, जानियो। मुझे ला दो चुनरिया भोलेनाथ, महीना आया सावन का। मुझे ला दो चुनरिया भोलेनाथ, महीना आया सावन का। महीना आया सावन का, हाँ, महीना आया सावन का। मुझे ला दो चुनरिया भोलेनाथ, महीना आया सावन का। गली गली में धूम मची है, गली गली में धूम मची है, कावड़ियन का भीड़ लगी है, हो रही जय जयकार, महीना आया सावन का। हो रही जय जयकार, महीना आया सावन का। मुझे ला दो चुनरिया भोलेनाथ, महीना आया सावन का। मुझे ला दो चुनरिया भोलेनाथ, महीना आया सावन का। चंदा भी डोले, गंगा भी डोले, चंदा भी डोले, गंगा भी डोले, नागों ने मारा फुफकार, महीना आया सावन का। नागों ने मारा फुफकार, महीना आया सावन का। मुझे ला दो चुनरिया भोलेनाथ, महीना आया सावन का। मुझे ला दो चुनरिया भोलेनाथ, महीना आया सावन का। दूध दही से नहावे त्रिपुरारी, दूध दही से नहावे त्रिपुरारी, इनको पूजे दुनिया सारी। गौरा संग नाचे भोलेनाथ, महीना आया सावन का। गौरा संग नाचे भोलेनाथ, महीना आया सावन का। गौरा संग नाचे भोलेनाथ, महीना आया सावन का। मुझे ला दो चुनरिया भोलेनाथ, महीना आया सावन का। मुझे ला दो चुनरिया भोलेनाथ, महीना आया सावन का। जीजी हो, लागत है शंकर भगवान सही हमारे जीजी, तो एक तो चुनरी लेके आए, तो मांगे हो मन से ना हमारे जीजी, तोहार मनोकामना जरूर पूरा होई। हाँ ललका दखिनहा बहिनी, ई तो बात तो सच है। हम अपने पूरे तन मन से, पूरे दिल दिमाग से, हाँ, पूरा भक्ति से ना, अगर हम कौनो देवी देवता का, हाँ, कौनो चीज मांग ली तो हमार मानता पूरा हो जाता, पूरा हो जाता दादा। यही नाते ना हम कौनो भी व्रत करीला, कौनो भी पूजा करीला, बड़ा मन से करीला, जानियो। कहो हमारे जिज्जी, तब तो बनवारी भैया के बड़े मन से माने होबू। हाय रे मोरी मैया, जा दखिनहा बहिनी, तुहू गजब कइ दिहू। अरे तब हमरे अकिलिया बुद्धिया नाई रहा, छोट छोट में बियाह हुआ त रहा, तब ए बरत वरत के कौनो पते गम नाई रहा, हाँ, कि भूखसी हुई, भूखसी हुई, ठीक है। नाई दादा, अब के जमाने में होतिन तो हाथ मार लइए होइत, जाने तब के जमाना में रहे नहीं, सब पायन खगवा खत्म मरिया, अपनी ब्यूटीफुल लड़की होई के मने दादा, हाँ। ये हमार कि हमार नसीबिया तकदीरिया फूट गया। ना दहिजरा पूत ढंग का कपड़ा दिलावे, ना खाना खियावे, ना शॉपिंग करावे। का उ करी दहिजरा पूत, हाँ? हमें पहिले रात की कुल झेले के रहत ना, ई कुल हम बियाहवे नहीं करे होत, लेकिन लड़कई बुद्धि रहा माई दादा, कइ दिया तहन बचपने में, तब का करे दादा, अब उहे पछताइत हो, देखी तो देश दुनिया राम जाने बौराए जाइले बौराए। ये हमारे जीजी, अरे तब बचपने में सबके होत रहे, केहू नाहीं जानत है आपन नसीब तकदीर, लेकिन अब तो बना ला हमारे जीजी, जब भोलेनाथ तोहार मन से मांगत कुल दे दिया थी ना, तो अब से सुधार ले, मान ले, मांग ले शंकर भगवान से, ठीक है, भोलेनाथ से कि हमरे पति सुधार कर दिया, सुधर जाए हमारे पति। हाँ रे ललकी, दिमाग तो लगाए, ये हमरे दिमाग में घुसत नहीं रहा दादा। ठीक करे, अब शंकर भगवान से यह कहब दादा, जब नीक बेकार दे दियो, लेकिन अब मैं अब सुधार लाओ, बदलाव लाओ। प्रेम से बोलो शंकर भगवान की जय। जय।